इसका भूषण में मूत मारा था, प्रधानी हार गया है, तो रास्ता ना चले देंगे। लड़बे प्रधानिया और? लड़ब का? हम एक कान पकड़त है। काहे का? सांसदी लड़ ले, विधायकी लड़ ले, मंत्रियानो लड़ ले, लेकिन ई गाँव चमरई किचाहिन वाला काम अब हम ना करब। ये इतना बढ़िया गेहूं बाई, ये पिसावे लायक है। अमित, ए अमितवा। का बाटे? कैसे भलाई है, मुँह लटकाए चला जात है, का बात है? तोका ना पता है का? का बा? चुनाव हार गया हाँ। तबे तो पेरुआ से मुँह लटकाए जात है, तो कहत ही कैसे मुँह लटकाए सब चला जात है। और का? इलेक्शन पहले देखत रहू कितना लंबा लंबा फेंकत रहेन, हमार इतना वोट है, इतना वोट है, 10 वोटो घरे में है, तनिक वोट से ना हारा हाँ, 1000 वोट से हारा हाँ। तो उनका बहुत नीक सहूरो बात का जीती हैं वो। और का, लंबा लंबा फेंकत हैं बस वही। ये सहूरे जीती हैं, बस ये पेरुआ से मुँह लटकाए घूमबे कर। हंसें, हंसें सब। घरन परिवार के मनई जब हंसाए हैं, तो हंसें, हैं? बतावा ले, कहो घरहूँ से न काम होए, हमार वोट मिले, बतावा, हम पूरे गाँव के बात छोड़ा, लेकिन कम से कम 60 वोट घरे के रहा, हैं? चलो ठीक है, कल है, मूड़ काट लेत गया, ठीक है, तो हम पैसा खर्चे कर जाए यही, हैं? का बा टोना ऐस पढ़त है तू? का बा टोना ऐस पढ़त है? का पढ़त है? का बा बरबरात है? का भा तो का है? अच्छा, बोले जिन बस। नहीं बोली ना। हाँ। बार बार, बार बार ना दे यार। लड़बे चुनाव ना? अच्छा, अब जिन जलेब हमरे नमक छर के बताइ देते। हाँ, जलेब ना, नहीं तो बहुत तक तका रहा है। बंटवावत रहे को मुर्गा दारू गोश्त। खाएन सब, लेकिन भुलाइ गएन सब। भुलाइ गएन, जाए दे। ठीक है, लेकिन एक काम करा, तू कुछ कर। हाँ, बताओ, हम तो करते ही, हम का बैठा ही का? हाँ। जैसे गाँव में हमारे साथ कहे यहाँ, वैसे ही बंद। ये ना है। हाँ। नेवता हकारी पूरा परिवार के छोड़ा, सबके खतम करा। हमका क्यों सुनाए मतलब आज? बस। हमारे घरेन दुआरे के मनई, गाँव देश के मनई ना होता है तो के है हमारे परे? बस, चला हमरे हम कहा था ही, ना गाँव देश मनई दे, घर में अपने 60-65 मनई दे। आहे। तब तो का 20 है ओटवा मिले के रहा ही है? नहीं। 1000 वोट से हारा ही। 1000 से? और का? हम तो हुआँ सुने नहीं गा रहे हैं। का सुनबे, तोरे तो बस गूंजत रहत, बस हम प्रधान बनत ही। अरे राजू, का बताई अब, चला ठीक है, जो भवा तुम जाए दे, हैं? अब बतावा, कि आज के बाद क्यों का आवे जाए दे? अरे ना आवे जाए दे, भाई बैठे रहे, गोड़वा काट ले। हाँ बस, जौन होए देख लीजिए। मूड खराब कर दिया और कुछ ना जान ले, हमारे कुल से तीत हो गए, तोहरे चक्कर में का प्रधानी नहीं पोरा लड़ा, सब हमारे सब बेकार कर दिया कुल, बस और कुछ नहीं। अब मूड है हमारा खराब, हमारे हो गया टेंशन। तो का करी, तोहार टेंशन हम दूर करी? हाँ। हम कैसे दूर करब? 17 ही खिलावा बस। 17 ही? हाँ। अब तू 17 ही पीबे? अब का करब? अच्छा, का मतलब एक दुइ महीने बाट बाट पिया है, दूसरे का तोहार नंबर आया है। अब वो आखिर में ये हम चाहत है बस। मतलब ओका पी लेबे तो तू भुलाइ जाबे क्या? भुलाइ जाब का, हम सोइ जाब जान ले। हाँ, तो सोइ जाबे, ध्यान न जगबे। जागब। ई सब चक्कर दे छोड़। अब पहले सुना। हाँ। जौन 65,000 रुपया हम धरे रहे, हाँ। कहे रहे ना, हाँ। कि चुनाव होइ जाए, ओकर बाद तोका दो चक्का ना, हम चार चक्का खरीदब ना। हाँ। हम गाड़ी पर धरे रहे, हमारा पैसा लौटावा। तो का हम गाड़ी के धरे है, जौन निकाल के दे दी तुरंते? तो का करिए, प्रधानी हार गया तो हम आपन पैसो नाश करबे? अरे तो भाई, ओकर टाइम आवे द्या। हम टाइम वाइम ना आवे देब, अब तू गया, खतम होइ गया, अब तू कौनो कुछ रह ना गया, घरौस गया, धर्मोस गया। एहन तू मतलब परेशान करे चाहता है। परेशान का, हमका गाड़ी निकलवाओ कि हमका गाड़ी चाहिए, और भेजत तो 17 ही लावे का, हम जा पैदल लावे का? हे भगवान, अब का हम करी, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। नहीं, तब तो बहुत बड़ा नेता बन के रहा, लुटावे चाहता है, घर फूंक के तमाशा खूब देखे है। उनके घरे ले चला जा, मुर्गा दारू ढोवत ढोवत हमारी हालत खराब होइ गई है। चला, सब बात छोड़ा अब, जौन होइ गया तौन होइ गया, जा पैदल ले आओ। पैदल वैदल हम ना जाब। राज नहीं चली आवत यहाँ। क्या? तुमको इनसे मिले बताई। हाँ, आवे दिया। कहाँ, कहाँ, कहाँ के दबा यहाँ, कहाँ जाती है? काहे, तोसे का मतलब, हम चाहे जहाँ जाई, तू के होते दे जा ले वाले? हम कहते एक ही, कहाँ तू जाती है? हम जात ही दुकान। तो दुकान जात है, जौन रास्ता खुलवाए, वो जा, हमरे दुआरे का जाए ना, ना, रास्ता बंद। रास्ते तो जात ही भैया। रास्ता अब बंद हो गया। काहे बरे? इलेक्शन खत्म, रास्ता बंद। अच्छा, ई मतलब? हाँ, ये मतलब। लागत है हार गया का, यही बरे कहत हा का? चाहे हार जो है, चाहे जीत, हमरे दुआरे सबक ना आए, तोरे सबके मिलके मूड़ काटे हैं, तोरे घर आएंगे। तोरे दुआरे के ना जात ही, रास्ता के जात ही, सब दिन का रास्ता या पुरान रास्ता या। रास्ता ही अपने दुआरे हम खुद बनवाए ही, प्रधान से मिलके हम ईंटा गिरवाए के अपने दुआरे खड़ंजा बिछवाए। अच्छा, ई बतावा हमका तू, हाँ। का तोहरे अकेले दुआरवे के है का? तू उड़ के जाबे का? हाँ, तो वहीं पे दूसरे के माँ, वहीं पे आवा, हमें दुआरे आवा जरूरत ना बा। हम का पूछत हई, तू उड़ के जाबे का? सबके दुआरवा के रस्तवा गए बा, तोहरे न अकेले दुआरवा के रस्तवा ना गए बा। हम जितना कह दी बस उतना मान ले बस। चुमार। हमहू जाब, देखी तू। कैसे जाबू? ऐसे जाबू। ना, पहले हाथ लगावे वाला काम जिन करा बस। तू हो कई दिन जौन बेटवा है, बेटवा के ना रहा, 4 दिन बरे आई बिटिया बहिन है, तू रास्ता कैसे रोके हमका? रास्ता रोकत ही, अपने दुआरे हम ना जाए देब। काहे ना जाए देब? हमरे दुआरे ना जाए क्या? हमरे ईर्षा है, जलन। क्या हाथ इनके जौन है, ईर्षा जलन, भले हार गए, भगवान करे तू सब हार जा। हाँ, तो अब आई थी, गोड़वो काट ले बाबू, लड़कियां बच्चा कदू बरजो रही है। बाप पूत ऐसे है गया था, सब चालीन हुआ है, भले हार गया, हम तो भगवान से मनाते कबो जिंदगी में प्रधानी न जीता। तो हाँ, सब एक मिली भगत रही, हम जानत रहे, सब जानते ही खाई हमार दुहाई दूसरे करत रहे, तोरे बापे जो ना। का खवाए दे यहाँ हमरे बाप महतारी का? आय मुर्गा खाए, दारू पिए की का? का वाह, का वाह होता है? आय, आय, रास्ता बनावत यहाँ। हाँ, एक ही रास्ता नहीं है, ये रास्ता तो कौन एक रास्ता है? अबे तहाँ सब दिन रास्ता रहना, तू सब प्रधानी लड़के हार गया तो रास्ता बंद हो गया। हमसे सब दिन से मतलब नहीं ना, हमसे अब से मतलब है। अच्छा, हार गया तो का मतलब कि तू जाए ना देब्या? हाँ, बहुत नीक ना करत गया, नहीं तो जाए तो देबे करी। हाँ। का दे हमरे महतारी बाप को, जौन दे हो बतावा। अरे लौटा दे, न जाने का शीशी दारू पहुँचाए, न जाने का किलो गोश्त खान तोरे बाप। करे दारू दे, का करे गोश्त दे, का तोसी मांगे आ रहे, तोरे दुआरे हाथ फैला रहे हैं का? कैसे जैसे ओटवा ना दे, नहकार देते, जिल लेते ना सामानवा। कैसे ना दे? अब का हमरे महतारी बाप के अकेल दुई ओट दे, तू जीत जा दे का? हम कहा था हमरे गाँव को ना वो मिला। ढेर के बाहर जिन कर भैया, एक इनका सीधा कह दे जा। तू लौट जा, इन बाल मत यार। हम जाबे भाई, रास्ता इनका है। कहे लौट जा ना, फिर ठीक होए ना, हमारा मूड गरम। नहीं। न जाए देबे? हमारा बहुत पैसा खत्म भा है। न जाए देबे? इनका कह दे भलमनसी ये इतने मार लौट जा, जैसे आया बस। देखा, जौन कहत हा, वो सही कहत हा, हमहू ये कहत कि तू लौट चली जा। लेकिन काका, तू बहुत गलत करता है, का जान ला हमका रास्ता रोक के। गलत करता है, जैसे हमरे साथ से गलत भा है, वैसे हमहू गलत करता है। कुल मिला के हमरे घर परिवार तोहरे साथे ना गलत करे है, सबके देह मनई वोट जीता, देख मनई के देह से ना है। ज्यादा आवाजाही तोहरिन सबको बा। अच्छा, ते का मतलब रास्ता तू रोक देबे? रास्ता रुके, केहू ठीक ना करे अब। अब जे ना कहा थी, लौट जा बस, ये इज्जत है बस। लौट जात ही, लेकिन तोका सबका हम बताई थी। अरे जा, जोन करे हो कह लो, जा। हाँ, जा। कह के दिखाओ। हाँ, अरे तू जा, जोन करे कह लो, जा। जाई तो पहले, जा, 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 जा। बतावा, कहो, इनकर ई मजाल, रास्ता रोक देइहैं, दुआरे के ना जाए देइहैं, खड़ंजा बनवाए हैं जोना प्रधान, रोके वाला के होत हैं, इनका हम देखी थे, इनका बताई थी, अब हम जाई तो पहले। बड़का उचारू वीर बना है, इनके काज नहीं के तक घमंड होई गया बाटे। का भा, के तक बड़बड़ात गया? का भा, जौन भलाई भलाई बेटवा जात रहे दुकाने पे, जाए ना दे, रास्ता रोके लौटाए देहन है। केथा बिना? आ केथा बारे का खिसियान है, इलेक्शन हार गए हैं। इलेक्शन हार गया है तो का करे, रास्ता न जाए दे हैं? अब देख ले, अब के इनका बतावा है, बताओ, सब दिन वही की आवा जावा जाता है, खड़ंजा प्रधान बनवा रहे हैं, उनका बनवावा है थोड़ी ना। अच्छा, चला, हम उनसे चलता है, पूछा, पता बारे ना जाए दे। चला, पूछा। हाँ, चला। बिटिया बना हो, खाड़ू बेर तो अपने घरे बारे बना है। बताओ, बिटिया बहिन नहीं हो, हमका रोज उनके दुआरे का आवत जाता है। काहे बारे रोकेन भाई ओए? बताओ, बड़बड़ात है, चलो देखा। काहे बारे रोके? आवा, अम्मी हो। या जात हाँ, या। का भा? अपने बाप को बोला होता। कथा बारे? कथा बारे रास्ता रोकेन हमारी बिटिया का? रास्ता बिल्कुल रुके। ओका बोला, बताई पहले। कहाँ गए, बोलावा कक्कू का? क्या बता? के ही बहुत गरमान यहाँ। क्या लिया, क्या यार, देखते नहीं। का भा? का एक रस्तवा रोके है तू हमारी बिटिया का? रोकत तो हवे। कैसे रोकबे? केथा बारे रोके रस्तवा तू हमरा का पहले बता। प्रधानी हार गया है ना, खिसियाए गया, वही बारे यार। ये तो वही देखा, इलेक्शन तक रास्ता रहा, इलेक्शन खत्म हो गया, रास्ता खत्म। बस। 100 में एक के बात आए बस। जबरदस्ती बतलाई है। जबरदस्ती कहे से ना काम चले। रास्ता जाए जाए, सब दिन का रास्ता आटे। और इज्जत चाहे तो रास्ता रोके जिन। सब दिन रास्ता कोनो सरकारी रास्ता ना भाई, मेरे दुआरे खड़ंजा बनी है। तोरा दुआरे तो दो बाप पूत पान खा दे, जिए यहाँ तो उड़ के जाबे का? हम तोरे दुआरे ना अगर दुआरे पर जाबे ना, काट ले गोड़ हाथ। अब देखा। हाँ। मिलाए के मूड़ काटे हैं सब जनी, मिलाए के। मिलाए के ना, तो काहे के रास्ता रोकत गया है? काहे बारे रोके तू, के हो के रास्ता रोको? कथा बारे ओटवा ना देत हूँ। ना दे वोट, का कर दे? अच्छा, पहले देख ले, अम्मी। देख ले, बपुरतिया ने वोट क्यों ना दे? दे है ना, मगर अब तू रास्ता रोके ना, तो वोट ना देब, ना देब, चाहे जौन हो जाए। अम्मी। तनी रोक ले रास्ता तू सबे। तनी हमरा बतिया सुन ले। का तोका दइ देहे हैं, खाए लेहे हैं? हाँ, का किया है हमका बतावा? खाए हम मुर्गा दारू पिए खात रहन, तू सबे ना खावत रहू का? मुर्गा दारू कब लाइके देहे हैं हमरे घर? पूछा हमसे पहले। जा, अपने भाई कक्कू जाए पूछ ले, चिल्ला जिन, नहीं खात। हमरे बाबू के देहे है ना? हाँ। तो काहे बरे देहे? तोसी मांगे आए रहे हैं? फोन सुना पहले। हाँ। जौहरीगंज बाजार सोमवार के देखा, कहन नहीं? हाँ। कि भाई ये 2 किलो मुर्गा दे जाए, रिश्तेदार आए हैं। हाँ। तो काहे के दिन देहा है तू? अरे हमसे पूछ के देहा है, का समय से रास्ता, वो एकदम दोसर रास्ता रोक दिया। पहले सुना, हमरे अम्मी बाबू ओटवा देहे हैं, चाहे तू जीता चाहे हारा, हमसे सबसे का मतलब है? ना हो, कसम खियबू, चलबू, कसम किरिया करबू। हाँ, चला खा कसम। इनके ओटे के नहीं कसम अम्मी जिन खाऊ अरे तू। छोड़ा, इनके सब जने के मोह ना लागा। हाँ। हाँ। हम सब खुद तोहरे मोहे ना लागब, लेकिन मोहे ना का तू रास्ता रोक लेबे का? हार गया है तो तू रास्ता रोकबे? चला, आप तो नहीं आओ फिर आने से। आज वो आओ, वही लगता ना आओ। नहीं आवे, वो ना दे, रास्ता बंद है। का करबे तू सबे? अगर कर देलो, हम गोड़ काट ले सीधी बात है। सहूर है। गोड़ काट लेबे तो दिखाओ तो का मजा फिर। इहे सहूर है तो सब जीतिहैं, कबो जिंदगी में न जीते, भगवान करे तू हम अब लड़बे नहीं करबे, कान पकड़ ले, पता नहीं। लड़क ना है। अब ओकर सबे कितना जानता हूँ ना रे, तू सब जनी खाए खाए भुला गया। सहूर है ना, बात का करबे और का कहबे? खाए हमारे दूसरे होई गया, जा तू अब बस करा। कान बिना रिसिया भूषण में मौत मारा था, प्रधानी हार गया है, तो रास्ता ना चले देंगे। छोड़ा, जाए, जाए, जा सबका। हाँ। जाए ना, तो सब वज्र नीच है। हाँ। जैसे जो ना पसावा। मुँह जैसे पसावा। अगर आज जीता होइत ना, तो खाई तो का सब जनी क्या? हाँ। के? हार गया है तो वैसे मतलब है। अब है लड्डू पेड़ा दुआरे पे से छितरावा मिला। हाँ। लड्डू पेड़ा पौधा तो खुदा खाई लेते हैं। खाए, खाई गए ना, हाँ। खाए के ना तड़के। पाया तब खिसिया ना खुद। ना पूरा यही। हाँ। ना जाने कितनी रुपया बाई के हमारे। हाँ। लेकिन जितना जने खाए हैं, एको जने को देही न लागे। हाँ, तबे ना जीते, रुपया देहा तबे ना जीते, रुपया से खरीदे कुछ ना मिलता है। कहत रहे, हाँ। पानी करा रुपया जिन बहावा, लेकिन अब तो तोहरो गर्मी छाई रही, प्रधान बना, प्रधान बना, अरे दिखा दी। गर्मी छाई रही, गर्मी अब उतरी तो गए। गर्मी उतर के सबका रास्ता बंद कर गया, अब हमार गर्मी उतर गया, रास्ता बंद कर गया। चला। अरे क्या है कि क्यों ना आवे, जब जैसन करे है, वैसन आओ वही रास्ता की, आओ दिखाओ तो का। हाँ, बापा पूतो का। अम्मा, तू चुप रहा। सुन, सुन, लौट जा, बस ना, जो ना हो। इनका जौन हाल यह है ना कि एक यही जानत है नौका, जानती है, और तो गवे यहाँ आवा, चला। हम जानत, जा। हाँ, हाँ। वो तो का उठा ले, एक रहा, ईटा मारे हो तो फूट जात खोपड़ी, हम देख ले। अरे ना, हमका बिटिया बहिन नहीं का, हम इस तरह करी। ए, का खोपड़ी फोड़ देती, बस मेहरारू ठार गई ना, जिनका जोरा पोटा दे दी, सही हो जाती। अच्छा रहा जा, चला, चुप मारे रहा, बोला ना। अरे, हाँ। तुहें चाहे जौन करावा। हाँ, बड़ा प्रधान बनत हा। हाँ, बड़ा प्रधान बनत। लड़बे प्रधानिया और? लड़ब का? हम यह कान पकड़त है। काहे का? सांसदी लड़ ले, विधायकी लड़ ले, मंत्रियानो लड़ ले, लेकिन ई गाँव के चमरई किचाहिन वाला काम अब हम ना करब। हाँ, समझ में आई कि अब एकदम भिखारी बना दे है ना, ये से नहीं तो 2 साल बहुत लड़े है, 2 साल देख ले आया लड़के। देख ले सब कहे। आज बाद प्रधानी दुई कौड़ी के, हम एक आप एमा कौनो केहू मुँह जबान ना दे बस। अरे, अब लड़े कौनो मतलबो नहीं। जना दे रहन पैसा, देखा सब जीत लेन। हाँ। हम तो इतना अनर्गल पैसा बहाए, कौनो काम के ना है। अब चार ठी अब झगड़ा अलग, ईर्ष्या अलग लेते ही। अब सोच ले, अब ये तो बाटे, ईर्ष्या या होता लेकिन ईर्ष्या होए अब। हाँ, नहीं, प्रधानी खत्म थी, ईर्ष्या खत्म ना होए। खत्म ना होए। क्यों उस पूरे परिवार में न्योता, हकारी, रास्ता, घाट सब बंद। सब बंद, बंद। सीधी बात ये, आप चला काम करा, भाड़ में जाए। हाँ।